मेरा बलमा छैल छबीला, मैं तो नाचूंगी। कजरा लगा के, कजरा सजा के, मैं शर्माऊं रे, मैं घबराऊं रे। ओ मेरा बलमा छैल छबीला, मैं तो नाचूंगी। मेरा सैया छैल छबीला, मैं तो नाचूंगी। अरे जाए दो बहिनी, जहाँ जाइत है हम, हुएँ गावे लागित है। है नाई तो का? भला ई मझली कहाँ गए? देखात नाई ही। मझली, ए मझली। लागत है बहिनी कहूँ घसिया छोले तो नाई चली गए। देखो घूंघटा ही के बहिनी, हम इनका लिहे बिना अकेले जाइत नाई है घास छोले, लेकिन ये सब हमका बुलाइन नाई बहिनी। लागत है सब चली गई हैं। अरे जाओ जिज्जी, भला अस कहूँ होइ सकत है कि हम सभे जाई और तुहका ना बुलाई भला? अरे मझली, तू तो हिये हो। जाओ बड़की जिज्जी, तू कैसे सोच लेती हो ये सब बात? अरे नाई मझली, तीन चार चक्कर गोहरायन तो तू बोलबे नाई किहो, तो हम जानेन चली गई सब है। जिज्जी तोहरे रास्ता निहारत रही, यही से वहीं कहूँ गयन नाई। चलो आओ चली। हाँ जिज्जी चलो, ललको बहिनी का बुलाए लायन है, और कहत रही कि जाए लागो तो हमहू का बुलाए लिहो। हाँ चलो चली फिर। ला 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 ला। कैसे लगाई तुहसे प्रीत हो, जियरा जर गइले बालम। कैसे लगाई तुहसे प्रीत हो, जियरा जर गइले बालम। अब कै बलम लावे मक्खन मलाई, सब कै बलम लावे मक्खन मलाई। तुहका रहा हमार पिटाई हो, जियरा जर गइले बालम। तुहका रहा हमार पिटाई हो, जियरा जर गइले बालम। रे कैसे लगाई तुहसे प्रीत हो, जियरा जर गइले बालम। हे कैसे लगाई तुहसे प्रीत हो, जियरा जर गइले बालम। सब कै बलम लावे पेड़ा और छेना, सब कै बलम लावे पेड़ा और छेना। हमरा कै लावे जिलेबी मिठाई हो, जियरा जर गइले बालम। हमरा का लावे जिलेबी मिठाई हो, जियरा जर गइले बालम। जर जाए बहिनी, जहाँ हम जाइत है हुआँ हम गवही लागित है, है नाई का? चलो हाली हाली घसिया काट लीन जाए, नाई तो बहिनी संझा होइ जाई। हाँ जिज्जी चलो। हे जिज्जी, गावा बजावा करत हो तो तनिक मनो लाग रहत है, तो है नाई तो। हाँ बहिनी चलो, पहले घसिया काट लीन जाए, है नाई तो। अरे जिज्जी, वहरिया कहाँ जाती हो? तब कौनी ओर चली रे मझली? हे जिज्जी, चलो सुखे के खेतवा में खूब जोर घास लाग है, चलो हुएँ काट लीन जाए। अच्छा अच्छा, ठीक है। जिनके आगे जी, जिनके पाछे जी, मैं उनका जीजा हूँ। ओ मेरी साली जी, ओ मेरी साली जी, ओ मेरी साली जी। भैया चलित है अपने सढ़वाइन के हियाँ, बस अब्बे पहुँचित है, यह गौवा हुए। का बताई भैया, अब के बहुत दिन के बाद आयन है, तो सरवा रस्तवे नहीं हेरे मिलत है हियाँ। भैया पहले हियाँ कहूँ पगडंडी रहा, वही पर सभे आवत जात रहे। अब सड़क बन गया अलग से, का जानी के भैया रस्तवा में झखरा काट के रख दीस रहा, वही में हल गए साइकिलिये हमार, पंचर होइ गए। का करी भैया, साइकिल वाइकिल हुएँ धयान है। का करी भैया, मलकिन हमार इतना मुहात ही अपने बहिन का कि का बताई। हमें एक बोरिया सामान भर दिहिन है, अपने सढ़वाइन का हमहू बहुत मुहाइत है, तब भी हम मूड़े पर धरे लाइत है, नहीं हम थोड़े लाइत ई सब। हो जिनके आगे जी, जिनके पाछे जी, मैं उनका जीजा हूँ। ओ मेरी साली जी, ओ मेरी साली जी, ओ मेरी साली जी। ओ जिज्जी, अरे ई लागत है लकड़सूंघवा होय। अरे ललकी, लकड़सूंघवा होय कि मुँह नचवा? ना ई लकड़सूंघवा होय और ना ई मुँह नचवा होय। हमें तो लागत है बहिनी ई किडनी चोरवा होय। अरे मोरी मैया, भागो बड़की जिज्जी, भागो, भागो। अरे हे जिज्जी, भागो ना, भागो ना। नाहीं तो खरीद के पकड़ ले अब्बे। अरे ललकी, ई मझली सही कहत है। अरे माई हो। अरे बड़की जिज्जी, अब का होई? अरे मझली, होए का, ई दहिजरा पूत अकेले है और हम सब तीन जनी हन, तो डरात काहे हो तोहरे सब जनी? हे जिज्जी, उ रमपुरिया चाकू वाकू लिहा होई, वैसे थोड़े आवत होई। यक्के दाई भोंक दे चकुइया आर पार। ई ललकी भतार काटी झूठे डरवाए ही। ला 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 ला, ला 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 ला, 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 ला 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 ला। अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई तो गौनई गावत है हो। अरे बड़की जिज्जी, हमरे बहुत जोर डर लागे लाग है, ई तो नकचाहिन आवत है। अरे चुप रहो दुइ जनी। चलो तीनों जनी यही में लुका जावा जाए, देखा जाए कहाँ जात है ई मनइवा। जैसे ही गाँव में हले, तैसे पकड़ के तीनों जनी हुमक दीन जाई। और लगावा जाई गुहार, गौवा भर के मनइवे दौड़बे करिहैं सब। हाँ जिज्जी, बस इनके बढ़िया धुनाई होइ जाई, चाहे ये किडनी चोर होइहैं और चाहे मुँह नोचवा होइहैं और चाहे होइहैं ये लक्कड़ सुंघवा। चलो चली सब जनी डलिया वलिया लुकवाई दीन जाए। हाँ जिज्जी, चलो, चलो, चलो। आहा, राम दे भैया, ढेर दिन होइ गवा सढ़ुआइन से मिले, आज चली थे खूब जम के अपने सढ़ुआइन से मिलब। भैया हमार सढ़ुआइन नंबर 1 है, 1। तनिक भर चूक गएन भाई, नाई तो अपने मेहररुआ से नाई, अपने वही सढ़ुआइनिये से बियाह कइ लेतेन। खैर, उ सब छोड़ो भैया, जवन भवा तवन भवा, लेकिन हमार सढ़ुआइनिया हमका मुहात बहुत ही। हाँ नाई तो, अब्बे हमका देखते खन फूली न समाई। हाँ नाई तो, अब्बे देखो भैया, अब्बे बनी पूड़ी सब्जी और बनी बरिया सुहारी। चली भैया, यही गौवा होए हमरे सढ़ुआइन के, चली पहुँची जल्दी। हे जिज्जी, लकचात है मनइवा, लागत है गौवा मा जाई। हाँ मझला जिज्जी, लागत है गौवा मा जाए। जहाँ गाँव मा गवा, तहाँ एक आध लड़का जरूर पकड़ के ले जाई। देखो बोरिवा मा भरे हुए लड़कवन का। अरे ए ललकी मझली, जैसे ई मनइवा गौवा के ओर घूमे, तैसे सब जनी मिलके हमला बोल दीन जाई। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। हे जिज्जी, घूम गवा, घूम गा। ए जिज्जी, लागत है ई लकड़ सुंघवे होए। हमला! जय भवानी। अरे बाप रे, जय काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली। अरे बाप रे बाप, ई आफत कहाँ से आई गवा रे दादा? जय हो महाकाल। मारा बहिनी, मारा, मारा बहिनी। अरे बाप हो, ई तो गजब स्वागत बा भैया, सढ़ुआने मा। रहि जाओ दहिजरे पुतऊ। मार, मार रे बहिनी, मार, मार इसका सारे का। हाँ जी, मारो, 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 खूब मारो। गला पकड़ सारे खींचे। अरे छोड़ दो हमका, अरे छोड़ दो। अरे दादा हो, अरे हम अपने सढ़ुआने आए हैं। हाय राम हो, हमें ना मारो। चलो, और लियो, तन पर उखाड़ लियो। भै, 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 ये तू है। मारो। किडनी चोर, लकड़ सुंघऊ, तू हियाँ से बच के ना जाए पइबो भैया कटऊ। हाय राम हो, हाय दादा हो, सब जने हमका नाहके मारत ही। हाय राम हो, हमें बचा लियो कोई। अब्बे मारत तहर टकला वकला फूट जाई। अब्बे चिल्लाबो तू। हे भवानी, हम हाथ जोड़ित है, हे जगदम्बा महारानी, हमें न मारो, छोड़ दियो सब है। अरे जीजा तू, कौन जीजा हो जिज्जी? अरे ललकी, ये हमार जीजा होय, जीजा। अरे जीजा, अखिया खोलो, खोलो अखिया जीजा, हम तोहार सढ़ुआइन होई। अरे सढ़ुआइन तू? हाँ जीजा हम। या सढ़ुआइन, मार मार के हमार हड्डी पसली तू तूर डारियो। अच्छा उठो जीजा उठो, बोरिया वोरिया लेके लकड़ सुंघवन निहाई के निकरो रहा, तो हम सब का करी? तू जनते हो जीजा, ये समय चारों तरफ हौफा अफवाह उड़ा है, किडनी चोर लकड़ सुंघवा के। हे सढ़ुआइन, हम नाई जानत रहन कि यह मेर हमार सभे स्वागत करिहो। तो भैया बहिनी लोग, आपो सभे कहूँ रिश्तेदारी में जायो तो देख सुन के जायो। ई वीडियो जागरूकता के लिए बनावा गवा है। ये समय हर जगह सुने में आवत है, अफवाह सुने का मिलत है या हकीकत है कि लड़का चोरी, किडनी चोरी, लकड़ सुंघवा के। तो भैया आप लोग सचेत रहा जाए, जागरूक रहा जाए और अपने बच्चन के भी ख्याल रखा जाए। यह लिए ई वीडियो बनावा गा है। आप लोगन का भैया ई हमार अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा आप सब भैया बहनी लोगन का कस लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाई। और हाँ भैया बहनी लोग, हमरे ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो का आप सब भैया बहनी लोग लाइक कइ दीन जाई, शेयर कइ दीन जाई और बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबा दीन जाई। सब भैया बहनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहनी लोग सब्सक्राइब कइ दीन जाई, तौने से हमार नवा नवा वीडियो आप लोगन तक नोटिफिकेशन आसानी से पहुँच जावा करे। बहनी भैया लोग, हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो आप लोगन का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के कमेंट बॉक्स मा जरूर बतावा जाई। सब भैया बहनी लोगन का हमार नमस्कार।